चाहे कर लो दुनिया टूर, सबसे बढ़िया मेरा उन्नाव जिला है। आपको उन्नाव जिला कुछ खास बात बताते हैं। हम उन्नाव में रहित, हमरे यहाँ तिलक नहीं फलदान कहा जात। हम उन्नाव में रहित, हमरे यहाँ हल्दी मेहंदी रसम नहीं, चाकी काड़ी त्याल मैन होत हैं। हम उन्नाव में रहित, हमरे यहाँ बबुआ बिट्टी नहीं, लड़कवा बिटियावा कहा जात। हमरे यहाँ धूप नहीं, घाम कहा जात। हम उन्नाव जिला में रहित। हमरे यहाँ तरबूज नहीं, कलिंदा कलिंदी कहा जात। हम उन्नाव जिला में रहित। हमरे यहाँ पीलिया जॉन्डिस नहीं, क्यावर की बीमारी कही जात है। हमरे यहाँ कुत्ता बिल्ली नहीं, कुकुर बिलारी कहा जात है। हमरे यहाँ गेट नहीं, मोहरा कहा जात। हम उन्नाव जिला में रहित। हमरे यहाँ पेटीकोट नहीं, साया कहा जात। हम उन्नाव जिला में रहित। हमरे यहाँ नमकीन नहीं, दाल मोट कहा जात। हमरे यहाँ होली दीपावली नहीं, होरी देवारी कहा जात। हम उन्नाव जिला में रहित। हमरे यहाँ चावल नहीं, चौर कहा जात। हम उन्नाव जिला में रहित। हमरे यहाँ शनिवार और इतवार नहीं कहा जात, शनिचर इतवार कहा जात। हम उन्नाव जिला में रहित। हमरे यहाँ चाय नहीं, चाह कहा जात। हम उन्नाव जिला में रहित।